पूजा पाठ करब शुरू करा जाए। बोलो छठी मैया की जय हो। छठी माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। हो सैया लेके चलिहा माई के दुआरिया भोरहरी मा 4 बजे। हो सैया लेके चलिहा माई के दुआरिया भोरहरी मा 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोरहरी मा 4 बजे। बोलो छठी मैया की जय हो, जय हो। मेरे मांग का सिंदूरा बनाए रखना, बनाए रखना छठी मैया, हमको सुहागन बनाए रखना। मेरे मांग का सिंदूरा बनाए रखना, बनाए रखना छठी मैया, हमको सुहागन बनाए रखना। हो मैया मोरी जोड़ी सजाए रखना, सजाए रखना, मेरे मांग का सिंदूरा सजाए रखना, मेरे मांग का सिंदूरा सजाए रखना। सुहागन के माथे पे बिंदिया सजी है, सुहागन के माथे पे बिंदिया सजी है, सुहागन के माथे पे बिंदिया सजी है। हो मेरी बिंदिया मांग सजाए रखना, सजाए रखना छठी मैया, हमको सुहागन बनाए रखना। मेरी मांग की बिंदिया सजाए रखना, सजाए रखना छठी मैया, हमको सुहागन बनाए रखना। बोलो छठी मैया की जय हो, जय हो। देखो रे, पाछे मुड़ के बुढ़िया उढ़िया आपन काहे नहीं आई, का जनी कहाँ रहि गई। अरे बड़कई जीजी आई गई, आई गई सासू अम्मा। कहाँ रहि गई रहे सासू अम्मा, तनी दिया से वन आई थे, साथेन पूजा पाठ करो है। यहाँ जब हम पंच छठी मैया के गवनई गई थे, तुम का जनी कहाँ रहि गई। हरिया पहिरे वाढ़े लागे न, तैयार होइत रहे न। आज बुढ़ौना लावा नीक नीक साड़ी धोती, त हम कहन ला हमहू पहिन लेती नीकी। ओ, यह कही तब्बे त तनी ब्याह लगा दिहिन तैयार हुएन सासू अम्मा। अरे ससुर जी लाए हैं, त सासू अम्मा चमक दमक के आई हैं। चलो अच्छा पूजा पाठ कइ लिया सब जनी। छठी माई के करब बरतिया भोरहरी के 4 बजे। अरे या गवनई तब बड़कई जिज्जी गाई चुकी, दूसरी गाओ कौनो अम्मा। अच्छा, अच्छा, गाई चुकी मोटकी पहिले हमें का वे? अरे हमका नहीं लेती तीनों को, हमका यह भजन बहुत पसंद है। का करी सासू अम्मा, जब तुम उतवे नहीं रही हो, तो हम पंचे अपन गावे बजावे लागे ना। अच्छा चलो ठीक है, छठी माई से वरदान मांग लियो सब जनी अपन, जौन है, जौन छठी मैया से मांगे को है मांग लियो। हे छठी मैया देवी, बस यह कृपा बनाए रखो, हमार घर परिवार सब ठीक रहे। एगो वरदान और दे दियो छठी मैया कि अबकी ऐसा कर दियो ना कुछ कि हमहू बम्बई चली जाए, घूम आई जाए कलुआ के बप्पा के साथे हैं। हाँ? घुघुट्टा हो, और कोनो वरदान नहीं मिला मांगे का? अरे वही का जौन मन पसंद वरदान है वही का मांग ली सी। हे छठी मैया, हमहू का ऐसा कौनो वरदान दियो कि छू मंतर होई के हमहू जल्दी से पहुंच जाई बम्बई, अपने पिंकिया के बप्पा लगे, आ हमहू जौन है घूम आई जाए बम्बई। हाँ? सबकी सब बम्बई जावासी, सबकी सब पगलाई गई, पगलाई। यहाँ घर का चौका बर्तन, रोटी, खेती, धान कटब, ये सब जैसे हम कइ लिया बा अकेले। आए बम्बई से लौटी लौटी बैठी बैठी ली ले आए। अरे अम्मा सासू, तुम तो गुस्साए लगत हो, मजाक आए करती हैं सबकी। ए छठी मैया, बस हमार घर दुआर बनाए रखा, हमार देवरानी, हमार लड़का बच्चा, हमार देवर, हमार सब परिवार कुशल मंगल रखा छठी मैया। ए, हमार मोटकी पतोहिया मांगत नीकी नीकी वरदान। हमारे जत्ते भैया बहिनी होरे देखे वाले हैं, उनका छठी मैया कृपा बनाए रखा उनके ऊपर। ए छठी मैया, जत्ते बहिनी भैया दर्शक हैं, उनके ऊपर कृपा बनाए रखो। बहुत अच्छे से कुशल मंगल से छठी मैया महारानी सबके बेड़ा पार करे, सबके जीवन में यहाँ उद्धार लावे, खुशी लावे, सबके कष्ट दूर हरे। हाँ भैया बहिनी, बाबू लोग, बेटिया लोग, बेटवा लोग, यह वरदान तो मोटकी सही मांगी सी। आपो लोग हमारी खातिर वरदान मांगे छठी मैया से, हमारो पंचन का जल्दी से घर दुआर बन जाए, हमहू पंचन की तरह से रहे लागी। छठी मैया हमका पंचन के खूब धन दौलत दइ दिए, कृपा बनाए रखें। तो बहिनी होरी, आपो लोग छठी पूजा करते होइयो, जो जो को करत होइहैं, जत्ते बिहार साइड के लोग हैं भाई, वे सब लोग करत हैं छठी मैया के पूजा। तो सबका भाई बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं, पहले से छठी पूजा के बहुत सारी शुभकामनाएं। बहुत अच्छे से पूजा पाठ करो आपो लोग अपने घर मा अच्छे से। बहुत मुश्किल है यह पूजा होत है, लेकिन फिर भी करो जरूर आप लोग, सब लोग करत हैं बिहार में यहाँ। तो पति के लंबी उम्र के लिए यह व्रत रखा जात है, तो बहुत अच्छे से पूजा पाठ होत है। तो इतना आपो लोग करो बहिनी, पानी मा यहाँ खड़ी मा ठंडानी जाइत है। हाँ बड़कई जिज्जी, ई तो सही कहा तू। मार ठंडे ठंडे पानी मा यहाँ सबेरा मा आए गवा 4 बजे, और देखो मेहरिया मार भीड़ पर भीड़ लाग है, मार ठंडानी जाइत, मेहरिया मार डुबकी लगाए लगाए नहाती। तो बहिनी होरी, भैया बाबू लोग, आपो लोग बढ़िया डुबकी लगाए लगाए नहायो, आ खूब अच्छा अच्छा वरदान मांगे छठी मैया सब जने। चल रे मोटकी, एक ठे छठी मैया का भजन गाई देतई। तो जितने हमार भैया बहिनी व्यूअर देख रहे हुए, उनका प्लीज हाथ जोड़ के निवेदन है कि दिव्या आरबीएल चैनल है हमार बहिनी होरी भैया होरे, छठी पर्व की तरफ से भाई जरूर सब्सक्राइब कर लियो, जरूर सब्सक्राइब कर लियो, सपोर्ट करो। प्यारे प्यारे इतना वीडियो आप लोगन के लिए हम लोग लावत रहबे। गाँव की यादें जुड़ी हैं हमारे चैनल में, यहाँ सारी सारी वीडियो आप लोग देखो, प्लेलिस्ट बनी है, सारी गाँव के रिलेटिव वीडियो बनाई जाती हैं, तो आप लोग जरूर जो है जरूर देखें। हाँ बहिनी होरी, सब गाँव की यादें जुड़ी हैं हमारे चैनल पे। यहाँ जितनी वीडियो हैं, सब गाँव से रिलेटिव वीडियो बनाई जाती हैं। जौन त्योहार आवे वाला हुए, त्योहार आवत है, उनके बारे में बताओ, जानकारी दियो, सब अच्छे से वीडियो बनाई जाती हैं, अच्छी अच्छी चीजें दिखावे कोशिश करी जाती हैं। तो भाई चैनल का जरूर सब्सक्राइब करें। प्रेम से बोलो एक बार छठी मैया की जय हो। ए, अब सासू अम्मा चला जाए, पानी में खड़े खड़े हम गएन जड़ाए। भजन वजन हुआ, जब घर में पूजा पाठ करा जाए अब, तो गाय लीन जाई जौन है, हियाँ जड़ाई थे, जड़ा जड़ा जड़ाए मन नहीं करत, हिम्मत नहीं परत है। एक तो पूरी रात जागे के परा है, 4 बजे आए ना, माँ जड़ाए गए ना। चल अच्छा मोटकी, कौनो बात नहीं, चल घर मा कर लिए से जला कीर्तन भजन जौन करे के होए, चलो अच्छा। तो भैया बाबू बहिनी होरी, आप लोग दिए जाए इजाजत, तब तक के लिए जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। आप सबके मुरादे छठी मैया जरूर पूरी करें। हाँ, हमारी तरफ से भैया बहिनी होरी, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। हमारी तरफ से बिटिया बेटवा लोग जतने हमार नाती पूता लोग देखत हुए बिडौआ कहीं, सबके मनोकामनाएं मुरादें पूरी हुए। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। तो ठीक है बहिनी, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय छठी मैया, राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, बाय बाय।